हाँ, बोला। कहत हई, कब अउबा? कहाँ? अब हमका लियाए जा। का भा, उबियाई गयू का? ना उबियाई जाब तो नहीं ना उबा, हमका का? काहे का? खाना वाना नाहीं मिलत बा का? खाना वाना सब मिलत बा, काहे ना मिले खाना? हमरे पास अबहीं समय नाहीं ना। केसका तू उल्टा बोलत है? उल्टा नाहीं बोलत हई हम। और का उल्टा बोलते है? जब जब फोन लगाई थी तब तू उल्टे बोलत है। कि तो फोनवे ना उठाते, अब फोन उठा लिया थे तो उल्टे बोलत है। ए सैती हमें छुट्टी नाहीं ना, काम करत रही थी तो हम चली फोन उठाई, एक मारा फोन ना उठाई। अब अउबा ना का? काउ करे आई? आवा हमका लियाए चला, और का करे अउबा? चला रखा, हमरे पास टाइम नाहीं ना। फालतू में फोन करती हैं। अब वहीं परी रहबू तब समझ में आए तोहरे। अब केतनो तू बोलउबू हम बिल्कुल ना आउब। इतना मस्त सोवत रहन, मारी मूड खराब कई दिहिन। अब रहा वही नैहरे में खूब फैला हरे अघा। फिर कई दिहिस का? उठउबे न करब जा। मारे बा एकदम अति कई दिहे बा, सोवई न दे नीक के। हेलो। अब का बा? ए, का इतना नर्रात है? हम कहन काहे फोनवा काट दिहा? काउ करी, तोहर भाषण सुनी? काउ कहन, हमरे बतिया के जवाब नाहीं दिहा। कवन जवाब दी? हम कहत हई, अब हमका लियाए चला, तो कुछ कहते नाहीं है। गए हऊ तो चुपाई मार के वहीं रहा। अब हरदम हरदम फोन कई के हमार खपड़ी ना चाटा। रख फोन। वही रे मोरी मैया, फिर फोनवा काट दिहिन। मूड खराब कई दिहिस एकदम, फोन टनकाए टनकाए। करा फोन तू, चाहे दिन भर फोन करबू, अब हम न उठाऊ। का भा दीदी, काहे तरुआवत है? कुछु नाहीं भैया, ओनही तोरे जीजा के लगे फोन किहे रहन, रोज करी थी, कहियो फोनवे ना उठौते, आज उठौबो किहिन तो उल्टा सीधा बोलत रहे। का कहिन? हम कहन कहिया अउबा आने, तो कहत है कि का हुआँ खाए के नाहीं पावती है, उबियाई गए है का? हम कहन खाए वाए के सब पावत है, तो का अउबा ना आने, घरे ना चली? हाँ, तब का कहिन? कहिन नाहीं ना अउबा आने। अरे दीदी, एक दिन हमहू जीजा के लगे फोन लगाए रहन, मार टुनकाई लागे, कहत है तोहे कौनो काम नाहीं रहत है, हरदम हरदम फोन लगाई दिया थे। हम कहन का यार जीजा, ना से काहे भड़कात है, लगाए है हाल चाल लिए एक ताए, कैसे है या कैसे नाहीं। तो कहत रहे, रहे दिया हमार हाल चाल लिए, हमरे लगे फोन ना करा करा। हाँ, ऐसे हमहू चिल्लात रहे हैं, तुरंते फोन उठाई है, तुरंते चिल्लाए लगे हैं। रोज फोन लगाई थी एक दाएं, कहियो फोनवा ही ना उठौते, आज उठौबो किहिन तो जवन मेर बोलत रहे। पता नाहीं का भा बा जीजा का। रह जा दीदी, हम जाई बड़के दादा से बताई। रोउ ना तै दीदी, रोउ ना, जाती हम बड़के दादा से बताओ। हाँ ठीक बा भैया, जा बताओ। अच्छा दीदी, तै रोउ ना, हमरे रहते तै काहे टेंशन लियत है? जा खाना वाना खाई ले और खाई पी के आराम कर। अब्बे हम जाके बड़का दादा से बताई थी। ऐसे कैसे उल्टा बोलत है सरऊ? जात है बड़का दादा से बताई थी। दैया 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 रे, जहाँ देखा गैया रे, दैया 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 रे, जहाँ देखा गैया रे। यही मुद्दा पे सब चुप बैठे, क्यों न बोलैया रे। हाँ? यही मुद्दा पे सब चुप बैठे, क्यों न बोलैया रे। दैया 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 रे, जहाँ देखा गैया रे। दैया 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 रे, जहाँ देखा गैया रे। कि होबे सहारा न पानी न चारा, तो खेतों को कैसे न खाएं। कि होबे सहारा न पानी न चारा, तो खेतों को कैसे न खाएं। जहाँ देखो गाय, वहाँ देखो गाय, है सड़कों पे कब्जा जमाए। यहाँ देखो गाय, वहाँ देखो गाय, है सड़कों पे कब्जा जमाए। हो, हो, देख लो भैया रे, हाँ, देख लो भैया रे। दैया, दैया, दैया रे, जहाँ देखो गैया रे। दैया, दैया, दैया रे, जहाँ देखो गैया रे। काव कही बहिनी, ये गाय अउ ये साँड़ मारे हैं एकदम अति मचाए देहे हैं। कति है बहिनी, 10,000 का ठेला खरीदे रहन, अबहीं 6 महीना ना बीता, रोज यही दुआरे खड़िहावा जात रहा, कहूँ कुछु ना होत रहा बहिनी। अउ आज रतिया में दुइ ठो साँड़ आइ गए, का जानी कहाँ से, दहिजरा का पूत है। यही ठेलवा चढ़ के ऊ बजाई बाजिन बहिनी, ऊ बजाई बाजिन दूनो कि मारिन हमारे ठेलवा सत्यानाश होइगा। कतिया पटरा वटरा कहूँ पता ही नाहीं ना कहाँ चला गवा। पहिया तब यहर वहर घूमि गए, हंडिल तब टेढ़ होइगा। ई साँड़न वाली विपदा बहिनी बहुत विकट होइ गए बा, इहे जान ली। ई विपत कब आए के फाटि परे, कुछ कहा नाहीं जाए सका। अरे बहिनी, खेतिये नाश करत रहे, अब औरा उतापात मचावे लागे। अब कही बहिनी, ई साँड़न के मारा नाई ना कि एक्को भुट्टा बचि जाए कि एक्को गन्ना बचि जाए। कटहवा तार लइके ना चारी ओरी से रूंधा और झटका मशीन ना लगावा, तो एक्को फसल ना बचि सकत तोहार। इतना आतंक होइ गा बा इनके सबके। और यह नाई बहिनी, दिना भई गउँवा भरे में घूमत रहत है ये सड़वे। अब गइये छोटा गोरुन का इतना ज्यादा खौफ होइ गा बा बहिनी कि कुछ कहे का नाई। अरे बहिनी, कहियो कहियो गलियो में हली जात है। गली में चाहे लड़िका खेलत मिल जाए, चाहे सयान मिल जाए, चाहे बूढ़ मिल जाए, ऊ फेंकाई फेंकत बहिनी सिंगिया धई के उठाए उठाए कि का बताई। मोदी जी से हमारी है अपील बा कि ये साँड़न का व्यवस्था सबसे पहिले करें। छुट्टा गाय, छुट्टा साँड़, गौशाला बनवा बनवा छोड़ देहे हैं। अब आखिर वहाँ केउ बांधे छोड़े वाला रहे तबे तो गौशाला में रहिहैं गाय बछा। तो योगी जी और मोदी जी दोनों जने से हमारी यह फरियाद बा कि जितना जल्दी से जल्दी होइ सके ई छुट्टा साँड़ और छुट्टा गाय के व्यवस्था करा, तबे हम वोट दियब, नाहीं वोट दियब अब ना। हाँ, बतावा बहिनी, हमार 10,000 का ठेला ये साँड़े नाश कई दिहिन। कौनो खान दुई छगड़ी बेचे रहेन 10,000 में, तो ठेला खरीदवाए रहेन, अब हम नाश होइगा। माई, ए माई। का बा भैया? आज पतोहिया फोन किहे रही हमरे मोबाइलवा पे। हाँ, तो का कहती रही ही? कहत रही ना, हमका लियाए चला। जाया ना, एकदम जाए के नाहीं ना, रहे वहीं कहि दिया। हाँ, तीन चार फेरी हमरे लगे फोन किहिन, कहिन आवा लियाए लइ चला। जाए के नाहीं ना, एकदम जाया ना, हमसे बिना बताए ना जाया, नाहीं कहा चुपे में निकल ली। लावे के नाहीं ना उनका, वहीं रहे। उनका भैया फोन किहे रहे तब ना। दे दिया वैसे फोन, चाहे उनका भैया फोन करे, चाहे उनका बाप करे, क्योंकि डरी नाहीं परी बा। इसे एक बात तब आए अम्मा। कौन बात? उहे कि जब से गए हैं तब से मार फोने फोन लगाए जात हिन रोजे, जैसे खाए के नाहीं पावती हैं। आज कई दाएं फोन किहिन, लेकिन हम कहन वहीं रहा, हम आउब न लिए हुए। उबियाए गइन ना, उबियाए गइन, लेकिन तू जाया ना आने। ठीक बा माई, हम कहाँ जात हई आने। अच्छा, हम जात हई खेते। हाँ, जा खेते, लेकिन केतनो बोलइहैं, केतनो दाएं फोन करिहैं, तू जाया ना, ना चला जा आने। हम ना जाब माई। एकदम ना जाया आने, रहे दिया उनका वहीं, अब लावे के नाहीं ना उनका। ये सारे साँड़े जवन है, मारे यहाँ उतापात मचाए देहे हैं। बतावा, बरसीन तक नाहीं छोड़त हैं कि छोड़ दिए। बड़का दादा, ए बड़का दादा। का बा कलुआ? ए बड़का दादा, हम घरा से आवत हई, दीदी रोवती रही ही। रोवती रही? ऊ काहे का कलुआ? हाँ, कहत रहे हमरे लगे हरदम हरदम फोन ना करा। का करे हरदम फोनवा करा थियो? घरे नैहरा खाए के ना मिलत बा, अकताई गए है यू। अच्छा? दीदी कहिन हमका 6 महीना होई गया है, अउबा ना आने, तो कहत रहे नाही वहीं रहा, अब आने ना आउब तुमका। अच्छा, आने ना आई है? ए दादा, दीदी बहुत रोवती रही। जीजा कहिन ही कि न हमरे लगे फोन कियो, और न हम तुमसे बात करब, और न हम आने तुमका आउब। अरे मैं का समझाता है अपने आप का, ऐसे कैसे कहि दिहिन? 6 महीना होइगा बिटिया के हमरे आए, कहियो अपने मन से फोन ना किहे हैं। हमरे इतनी खेती बा, इतना हमरे अनाज भरक जरा बा, का हम अपने बिटिया का खवाई न पाउब? लेकिन अब शादी ब्याह कई दे हई, अपने घरे दुआरे रहिहैं, वहाँ मान मर्यादा बा कि हमरे खिया परी रहे सलिया भरे। वह तो दीदी कहिन ही कि अब हमका लिया ले चला, तो कहत है हम आने वाने ना आउब, वहीं रहा, अब तो आई गए है यू। ई सार अगुआवा जवन बा, यह हमका बझाए दिहिस। अब हमका खूब नीक के बझाए दिहिस। हम कहत रहन है कि उन्हन लालची मनई देखात है, उन्हन के घरे अपने बिटिया के बियाह करब ना। लेकिन ई हमका जवन में फंसाए दिहिन कि हम काव बताई। चला बड़का दादा, पहले अगुआ के घरे चला। चल पहले अगुआ से बताई सारी बात, और कहि दी हुआँ चले, चले हमरे साथे, वही लागे हम बताई उनके, के मायू के, उनके दादा के, और वनहू के। 6 महीने से हमार बिटिया यहीं बैठी बाटे, न कहियो फोन किहिन, न फाटा किहिन अपने मन से, न कहियो हाल समाचार लिए आए। कोनो बात ही हुआ था? चला दादा, अगुआ सबेरे सबेरे होइहैं, नाहीं कहूँ निकर जइहैं, बियाह हुआ देखावे तो पउबा ना। हाँ चल, वनहू सरऊ का आज हम बताई थी, लइ जाके हमका बझाई दिहिन। कहत रहे लालची और बियड़ मनई होइहैं, तो हमरे बिटिया के बियाह ना कराया। लेकिन ये अगुआ कहिन नाही, बहुत बढ़िया मनई है। हम जानत होई तो अपने गरीबे से गरीबे घरे बियाह दीत अपने बिटिया का, लेकिन इनके घरे ना बियाह होई। अरे दादा, अब तो जौन हुआ के रहा तौन होइगा, अब आगे का करे के बा, ओका सोचा। हाँ चल फिर चली अगुआ के घरे। अरे अगुआ हया हो घर मा? चाचा, ए चाचा। क्या हुआ हो? अरे यार चाचा, निकलो बहरवा। अरे दुलहिन होइगा है जैसे घरइन मा से के हुआ, के हुआ, के है। का हुआ भैया? अरे हमका तो चिन्हते न हुआ बा। वह हमरे बड़का दादा खड़ा है, उनसे बात करा, वनही कुछ कहवैया है। अरे जय राम पांड़े, और कहा, हाल समाचार सब बढ़िया बा? आओ भले बा राजू, का जानी कौने घरे हमरे बिटिया के बियाह कइ दिहा, हमरे बिटिया के जरते बीतत बा। अरे का होइगा पांड़े जी, का होइगा? हुआ का, 4-6 महीना पहिले बिटिया का नहीं लाए रहन, हम कहन आवे एक आध महीना यहू रह लिए, जुआन होइ जाए। हाँ हाँ, ई तो अच्छी बात ही हुए, वहूँ रहें यहूँ रहें, हरे गारे अपन आवा जावा करें। हाँ, तो आज 6 महीना होइ जात बाटे, ना उनके घरे वाले कहियो अच्छे से फोन किहिन, ना बात किहिन, और ना कहियो आए दुआरी ले कि जाई हाल चाल ले आई, देख सुनी आई, कैसे यहाँ कैसे ना। कौनो बात ही नाई ना, अबहीं नई नई बा बिटिया, रह लिए 4-6 महीना, ओकरे बाद आने इहाँ पठाई दिहा। बतिया समझत ना है, बिटिया हमार फोन किहे रही कलिहा, हमरे दामाद जी से कहिस कि चला आवा, हम चलबे घरे। 6 महीना दिन होत बाटे, तो वो सोचे होई कि अब जाई अपने घरे दुआरे, घर दुआर अपन संभारी। नहीं, नहीं, ठीक बा, ई तो अच्छी बात ही हुए। अपन नैहर केतना दिन के बाटे, आखिर ससुररिया तो काम में आए ना, संभारिया त के संभारे। हाँ, तो वह फोन किहिस दामाद के लगे है, तो कहिस कि आवा लई चला, तो कहत है कि हम ना आउब, तू वहीं रहा। अरे यही ना, बहुत उल्टा सीधा बोलत रहे है। हमार बेटवा फोन किहे रहा, वहू से उल्टे बोले है, हम फोन किहे रहन, हमहू से उल्टे बोलत रहे। अब इनके सबका माजरा हमरे कुछ समझ में आवत नाई ना। समझब तो हमरे ना आवत बा, लेकिन चला शांत रहा, शायद कुछ दिन के बाद ठीके होइ जाए। अरे काउ ठीक होइ जइहैं, ऐसे ना ठीक होइहैं, उनके सबका तरहत करे के पड़ी। भाई, ऐसे कौनो एक्शन ना लेबे, तो ऐसे हमरे बिटिया के खातिर परेशान करिहैं, अगर चली जाए तब। हाँ, बात तो सही कहा था। हाँ, हम यही तो आए हैं तोहरे लगा। चला हमरे साथ ही। और कहा उनसे, काहे के इस तरह है कोई है? ठीक बा पांड़े जी, बियाह हमहीं कराए है, मामला बाझा बा तो चला भइये। हाँ, चला वो मामला सुलझावा। ठीक बा, फिर चला यही लागे चली हो आई, तबे दूसर काम करी। हाँ, हाँ, चला, चला आज फैसला करके तबे हम लौटब। बा हो, ए दुबे जी। अगुआ चाचा जय राम। जय राम भैया, जय राम। ससुर जी प्रणाम। खुश रहा दामाद जी, खुश रहा। कल्लू भैया राम राम। राम जीजा, राम राम। अरे वो नाही तो राम राम करत है। चला बैठा चाचा घरा मा। अरे भैया देखा था वैसे मारे गर्मी होत बा, यही पेड़वा के लगा छाह बा, यही हमरे सब रुका है। जा तनी अपने माई के बुलाए लावा। रह जा चाचा, पलगवा बिछाए दी, आप सब बैठे, अबे हम मम्मी के बुलाए दिया थई। नहीं दामाद जी, हम सब यहाँ बैठे ना आही, अपने पिताजी का, अपने माता जी का, सबका बुलावा। ठीक बा, फिर बुलाए दिया थई। माई, ए माई, दीदी के बाबू आए हैं और अगुआ आए हैं, बात करइया है कुछ। हाँ तो करते ना बात, का हम डराई थी? रह जा दादा गोहराई ली। दादा, ए दादा, जय राम समधी जी। राम राम समधी, राम राम। वो भाई जय राम जी की। जय राम जी भैया, जय राम जी की। का दुबे भैया, का तू सब जने रयाल फैलाए हया? अरे भैया, हम कवन रयाल फैलाए है दादा? यह काहे ना आने पठाए अपने बेटउआ का? 6 महीने से परी बा वहीं। काव करे लाई, वहीं रहे, हमरे घरे जरूरत ही नहीं ना उनके। मलकिन, ई कवन बात भय? शादी बियाह भवा तो अपने घरे रहिहैं कि वहीं नैहरों में रहिहैं वहीं? मन कहे तहाँ रहे, हम ना लइके आउब उनका। अब कहि दिहा बार बार हमरे लगे फोन कइके परेशान ना करा करे, आवा लइ चला, आवा लइ चला। जब जानत हिन हम ना आने आउब, तब हमरे लगे काहे फोन करत हिन? या भैया, शादी बियाह भवा, तूसे न बोलिहैं बतलइहैं, तो केसे बोले बतलाए जइहैं? बतावा तू, काहे कहत हा कि हम आने ना जाब? ना जइहैं आने, हमहिन रोके हई, हम जाए ना देब अपने बेटवा के ससुरारी। काहे ना जाए देबू भाई? ओकर कौनो कारण होए, कौनो वजह होए कि वैसे अनासे ना जाए दे। अब समझ ही जा, समझ जा काहे ना जाए दिया थई, काहे ना लावत हई तोहर बिटिया। भाई, हमें बुझनी ना बुझावा। अब तू काव कहे चाहत हू, हमरे समझ में ना आवत बा। हाँ भाई, जवन कुछ कहे के होए साफ साफ खुल के कहा। आओ खुल के कही, आओ खुल के कही। कहे रहे बियाहे में फ्रिज दियब, कूलर दियब, एसी दियब, वॉशिंग मशीन दियब, दुई पहिया गाड़ी दियब। ओके वह दुई पहिया वाली साइकिल और दुई ठो पंखा लेके बहकाए दिहिन। आखिर जवन जवन कहे रहे तवन तवन दिहा काहे ना? कहे तो रहा 3 लाख कैश दियबे, तब के तोहरे 30,000 नाई निकरी। साफ बात बा, अब तोहरे बिटिया के हम रखबे न करब। अपने बेटवा के दूसर बियाह कई दिया भल बा, लेकिन तोहरे बिटिया के ना लइके आउब। अरे दुबाइन, ऐसा ना कहा, ऐसे कैसे दूसर बियाह कई देबू? शादी भवा कि हुआ मजाक कौनो भवा? मजाक भवाई बा, ई मजाक ना हुए तो का हुए? यही हमरे बगल झगरुआ के जाके देख लिया, न पढ़े बा एक अक्षर, न लिखे बाटे। हम तो पाँचवे पासो हई। और ना ओकरे सेबित घर बाटे, उहे एक मड़ई छाए हैं, एक मड़ई में खाना बने, एक मड़ई में सोलरे बैठे, और एक मड़ई में गाय बांधे। कौन ओकरे बियाहे में काव ना मिला बा? गाड़ी मिली बा, पंखा मिला बा, AC, cooler, TV, fridge, washing machine. अरे पूरी मड़ई भरी गए बा ओकर सामाने से, कहूँ गल्ली ना न कि कहूँ सांस हुए। उ हमरे मुकालबे कुछ नाई ना, कौनो औकाति नाई ना ओकरे हमरे मुकालबे, लेकिन देखत केतना पाए बा। सरवा हम एतना पढ़ लिख के, एतना हमरे घर दुआर, एतनी जर जमीन, तबो हम कुछ न पाई। दामाद जी, हम तो पहिले न कहि देहे रहन कि भाई हम जवन दइ पाउब उहे वतना दियब, जेतना हमरे आटे जुरे उहे हम दियब। तो हम ई नाई जानत रहन कि तू एकदम कंगाल हया। मरबा हमरे बेटउआ के एकदम झूरे झार पठाई दियब। अब जवन चलन चली बा, कम से कम ओका तो दिए करा, हाँ? हम तो जानत रहन जवन सब पावत है तवन हमार बेटउआ पाए। कुछ ना तो एक ठो गाड़ी, एक ठो सीकड़, दुइ चार ठो डेग, कूलर, पंखा, फ्रिज, एसी और वॉशिंग मशीन, एतना चीजिया तो तुहे देइन दिए के रहा। देखा समधिन, जवन कहे के हम मुँह पे कहत हई, आड़े वलते ना है। बियाहे के पहिले हम साफ साफ बात कइ लेहे रहन है कि जेतना हमरे जुअर रहे, जेतना हमरे आटे जुरे, उतना ही हम दियब। बाद में तू सब मुँह न फैलावे जाया, ना दहेज की ताई हमरे बिटिया के परेशान करा। आखिर में तोहरे सब यह काम किहा। तोहरे सबका यह करे के रहा, पहिले बताई दे होते। पहिले बताई दी, हम ना जानत रहन तू एतना भिखमंगा है, कुछ देबे न करबा। समधिन, ये सब बात ही ना करा, जवन हमरे आटा जुरा तवन देहे हई। हाँ समधिन, अब शादी बियाह होई गबा बिटिया के हमरे, हमरो मान सम्मान रखा, बिटिया के हमरे लियाई लावा, राखा अपने घरे सही से। हमार बिटिया में कौनो कमी हुए तब वही लागे हमें बतावा तो हम मानी। अपने बिटिया के हम बीए ले पढ़ाए हई, बीए पास बा हमार बिटिया, सिलाई, कढ़ाई, बुनाई, ब्यूटी पार्लर कुल वका सिखाए पढ़ाए हई। बिहान का तू अपने घरे ब्यूटी पार्लर खोलाए दिया, तुका 10,000, 20,000 खुदे उ कमाए के दे। घरन के बनाए के खवाए, कुल घरन के सेवा सत्कार करे, कपड़ा लत्ता छाँटे, सब हमार बिटिया करे जानत है। भगवान हमें धन नाय देहे हैं, लेकिन हम अपने बिटिया के मेहनत मजूरी कई के पढ़ाई लिखाई हई, हुनर सिखाई हई कि जहाँ रहे तहाँ अपने कमाए खाए। हम कुछ नाय जानित, जबले 3 लाख कैश, हीरो होंडा गाड़ी, एक ठो सीकड़, दुइ ठो डेग, एक ठो फ्रिज, एक ठो कूलर, एक ठो एसी और वॉशिंग मशीन, एतना सामान ना लाई के देबा, तबले हम तोहार बिटिया आन के ना लाउब। वहीं राखे रहा, चाहे राखे राखे बुढ़ुआए दिहा, चाहे मन कहे अंतय पठाई दे। गजब है उ समधिन, हमें अंतय पठावे के होत त तोहरे किहाँ का करे बियाह करी? बस वैसे राखे रहा, हम तो अपने बेटा के बियाह करब, धूमधाम से करब, और वही घरे करब जहाँ ढेर के दान दहेज मिले। अच्छा, तो लागत बा इनका अंग्रेजी में समझावे के पड़े। देखा, आप चाहे जवन हुए, अब हमरे बड़का दादा के समधिन हुए तो हमार बड़की अम्मा हुई है। जैसे एक बड़की अम्मा हमार घरे यहाँ, वैसे आपो बड़की अम्मा हुए। हम आपका इज्जत करी थी, सम्मान करत हई। लेकिन बतिया जवन आप कहत हई ना, ई बहुत गलत कहत हई। अच्छा, तब बित्ता भर के तू आए है हमका अकिल बतावे? अबहीं हमका छोटे गुने न जानू बड़की अम्मा, अच्छे अच्छे हम पट्टी पढ़ाई देहे हई। तू कौन पट्टी हमका पढ़ाई देबा करे ठाऊ? आए है हुआँ से। देखा भाई, ई हमार नाती हुए, करिया बा त का भा, लेकिन बहुत दिलवाला बा। नाव कम से कम इज्जत से लिहू, बाकी जवन बात तवन हम ना जानित। अरे दादा, जेकरे इज्जत ही रहे उहे त इज्जत करे दूसरे के। अरे बटुल्ली भर का हया, तू चला है हमका सिखावे, हम इज्जतदार नाय हई? हे बड़की अम्मा, इज्जतदार होती तो शादी बियाह करे रहू बेटवा के, पतोहू के लाई के अपने घरे रखतू इज्जत से। नैहरे में ना रहे देतू 6 महीना साल भर। जबले हमार मांग पूरी न होए, तबले हम उनका न लियाए के लाउब। बात साफ बा। हाँ, तो ठीक बाटे, ना लइके आवा। ए बड़का दादा, इनका उहे दशा होए जौन सुखे चाचा के माई के भई रहा। हाँ, सही कहे कलुआ, उनका माऊ बहुत दहेज मांगती रही, लोग मार के खदेर देहे रही 1 लाख रुपया के, कही जा अपने बाप से 1 लाख रुपया लइके आवा। पतोहिया चली गई थाना, लिखाए दिहिस रिपोर्ट, चली गई कोर्ट में, लगाए दिहिस दहेज प्रथा का केस। कुल घरे बंध के चला गए, जेल में गा है, चक्की पीसत है कुल घरे। अब कब्बो जाई थी केहू से मिले, त देखी थी बूढ़ा माई अरहरी के दाल दरत मिलत थी वहीं घर र घर। देखते भर में भल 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 रोवै लागा थी। काव करी हम, जौन करमवा के हैं, ओका हम भोगब कि वही भोगी हैं। हाँ, तो बड़के दादा, ये नहु सब वही चाहता है। इनके सबका ना बहिरे नाई नीक लागत बा, ये सब जवैया है वहीं कृष्ण भगवान के जन्म स्थान पर। ओ अगुआ, ये सब का बोलत है इनके सब? अरे त काव करे, जब सोझे अंगुरी से घिउ ना निकरे त टेढ़ करे के परे अंगुरी। अब तू बियाह होई गवा, अनौनी पठौनी होई गए, तब ठनुआ ठाने है, दहेज मांगत यहा, त कुछ ना कुछ तो करे इनके परे इनका। काहे इनके इतनी रुपया बा कि तुहें इतना दहेज देई हैं? देखा, हम तो पहले कही दे रहन है कि हम गरीब मनई हई, हम दान दहेज न दे पाउब ज्यादा। सब यह कहा हा कि हमें दान दहेज ना चाही, हमें खाली लड़की रहे बढ़िया, और जवन आटे जुरे तवन दे दिहा। तो अब काहे नाटक फैलाए हा भाई? चला बड़का दादा, यही लागे मुकदमा करा, दहेज प्रथा केस लगावा, खुदे समझ में आई जाए। जा मटका, अगर अब्बे दहेज प्रथा केस लगाई दई है ना, तो कुल घरे बंध के चला जाबा जेल। घर नीलाम होई जाए, घरे में कुड़की लाग जाए, ताला मार दे पुलिस आई के। डरपोकना, तू बहुत डरपोकना है, हमें ना डरुआवा, हम बहुत देखे है कोर्ट कचहरी। अरे नाही माई, उ कोर्ट कचहरी के भूल जा, दहेज प्रथा केस लाग जाए ना, तो हवा निकाल लेइहैं पुलिसवा तीनों जने के। हाँ माई, सही कहत हई। यही तने बा माई कि पतोहिया लियाई लावा अपन इज्जत से, खुशी मना के वका राखो। कहूँ एकर बपवा फुरई जाए के केस लगाई दे दहेज प्रथा, तब पक्का बाटे कि तीनों जने जेल में चला जा। 2 महीना के ताई नाय, पूरे जिंदगी भर की ताई वही जेलिया में रहबू। ए मोरी मैया रे, सही कहत है भैया। और का, अब जेलिया में खाए के नाय मिलत नीक के, उहाँ पंखा वंखा नाय रहत, मच्छर वच्छर खूब के काटत ही। है नाय मटका बैठे बैठे ना खाए के पउबू, टहल करे के परे हुआँ, दाली वाली दरे के परे, चकिया पीसे के परे। अरे मोरी मैया रे। यही मारे कहत हई पतोहिया लियाई लावा, और दुनिया भर का रयाल ना फैलावा मटकाऊ। अरे का बा बड़का दादा, चला, चला जवन कहत हई उहे करा। आओ अगुआ भाई, चला, चला अब उहे करे के परी। ए समधी जी, समधी जी रुक जाए। अब हम ना रुकब, अब दहेज प्रथा केस लगाइन के मान। नहीं समधी जी, तोहरे गोड़े गिरी, माफ कइ दिया हमका, हमसे गलती होइ गए, अब हमार आँख खुल गए। ये दहेज का लोभ हमरे समाई गा रहा समधी जी, और कुछ ना। लेकिन अब हमार आँख खुल गए, यही लागे अपने बेटवा के हम पठवत हई चार चक्का लइके। जा, जल्दी हमरे पतोहिया के विदा करा। हाँ? देखे भैया, अकिल ठेकान।